ओ लौंडवा, लौंडवा रे, ओ लौंडवा, लौंडवा। हाँ हो बप्पा। हाँ हो, तुम मर गयो। अरे तनी घमनिया लीत रहे हो। मुका ई ठंडी में घमनिया लागत है, तो खेतवा को देखी, को बचई? अरे जाइत है हो। जा खेतवा देख के आओ जा, नहीं सब गई चल ले हैं, हरहा हुआँ रखिहैं ना कुछ। अरे जाइत है हो, जाइत है। अरे ससुर चोदऊ, तुम अभी बैठे न हो, नाय गए हो, गचुंदरे हो तुम, नाय सुनात है का रे तुका? अरे जाइत है हो, तनी देर हम साले सब चर जाई, तब ये सार जाई रंडुआ, पता नहीं कहाँ बैठ रहा है, कोई ना कोई। फकर फकर किया करत हो यार हमरे ऊपर। हैं? हाँ। तुमका सरऊ जब मूड़े परी तब जान परी, उठा ले जा। जाइत है यार, हम सब चर ले हैं, हमारे गई बहा। हाँ, हमार परेशान कर दियो हम। खाली कूद कूद साले, यही खातिर जवान किहा है खवाए पियाई के। तुरे जवानी पे पिलिया मूतत है साले, अभी जलान जा। ई बुढ़वा सार हमका जिए न दी, न तनिको मोबाइल देखे देत है, इतना बढ़िया बढ़िया सीन आवा है, जाई का करी भैया। अरे नहीं, हमका जिए न दी बुढ़उआ। का करी यार, हमका बुढ़उआ तो जीहिन नाई देत है। और कहीं से चलो गाय वाय हकाए अब खेतवा में यहाँ, आज रहि ले उ बुढ़ऊ हमसे। आज तो बुढ़ऊ कहीं है, या तो रहिबे करबे या भागिन जइबे हम कहूँ। उतरित रहे, लेंगड़ाई गेन, गिर गेन, घुटना सब हमार टूट गा। का करी, बुढ़उआ कहीं है, रहि ले ससुर वाला बुढ़उआ। कोई देखइते ना ये, हम कहित कोई आए जात तो कुछ टेमे पर सोत बतुआवा जात। अरे चैतुआ कहाँ रे? अरे दादा, तनी हम जाइते गोहूँ चेरे डारत है। अरे चुप चूतिया आए के देख, कत्ती बढ़िया चुन्ही बनइत है। अरे आए दादा, बैठ के खाए ले, पहले नशा तो बनाए ले। अरे लाओ तनी बच्चा, खाए वाए ली तब जाई। बैठ आओ। लाओ तनी खाए वाए ली तब जाई। बैठ, बैठ। और दादा सब ठीक है? हाँ, और तो सब बढ़िया है, लेकिन तू अपने गाँव के बताओ, का हाल चाल है? सब ठीक है, हमरे यहाँ बुढ़उआ मरा जात है। अच्छा। अरे वो कहा तो जाओ गैया हाँको, एको गायबो नहीं है। अरे तो यार, तो इंद्रेन के वो नहीं दे पाओ तो। अरे का करी, वो सार जब हमका रुपये ही नहीं देते, कुछ नहीं खाए नहीं देते। कुछ गल्ला उल्ला हो डेहरे में है, वो एक बेच के, वो एक ले आओ। अरे दादा, आ जाए तो। हाँ। आजे काम लगाई उनके पे। हाँ, तो लगाए दो, देर न करो इमा। आजे तो जत्ते गिर गए हैं, पाँव हमार उखड़ गा है। अच्छा। हाँ। तब यो कहे जोड़ावे के परी। अरे पूछो ना, बिल्डिंग कराए लग जाए। नहीं तो जाए के जोड़ाए लियो, यो कहिए नहीं तो गड़बड़ाए जी। ले, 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 ले। लाओ। ले। खाओ, मस्त हो जाओ। लाहो दादा, तनखुइया देव में भले नाई भा है। अच्छा, नाई भला भवा? हाँ हो। अरे ले, ले, ले पेट, हम तो कत्ता खात हो यार तमाकू, तुम्हार उत्ते भला नाई भवा यार। भले नाई हो, जा यार, इतना खावा जाता है। पेट ना भरे। पता नहीं का हुआ है, हम नहीं जानी थे। डॉक्टर के जाइयो। अरे तनी खा ले। हम नहीं जानी थे। बपोक लेटाए देते तो तू लेट जाइयो जनात है हमका। काहे नहीं छोटकन ने? सही कही थे ना? हाँ। पता नहीं कहाँ साला चला गया है, बैठ है कि पहुँचा खेतवा, लेकिन नाय पहुँचा कि सब आज नासे कराई दी। कुछ समझ में नाय आवत है। जाई तनी देख ली ना सार, कहूँ रस्ते में ना बैठ गा होई। बहुत सारा बैला थे लौंडा। और सुनाओ, का हाल है चैतू? अरे ठीक है दादा, तनी बप्पा कहीं ना खेतवा देखी आयो। अच्छा। तो हम बैठ गए तमखुइये खाए। देखो, वही तो तुम्हार बप्पा ना आया हुआ थे, देखो तनी। अरे, हो सकत है बहुत अरे देखो सरऊ, नहीं तो अब मारे। अरे मांगे, मांगे, भागो इतनी से। ए बप्पा, बैठ गए रहन तनी। भाग, भाग। जाई थे बप्पा, जाई थे। अरे जाई थे बप्पा, चोटाई गए हन। चोटाई, कस के चोटाई गए हो तू? खेतवा देख लिया, खेतवा में कुछ नाई है हो, गैया वैया एको नाई है। लाते ले मोबाइल ही देखी आराम से बैठ के, बुढ़ऊ कैसी तैसी। मोबाइल में तनी मजा आवत है। वाह, कितना बढ़िया लागत है हो। हाँ, ये ठीक है। या देखो, बैठ है, अब इनका भेजा है खेतवा। ए बप्पा, जाइत रहे। ये कहाँ जात है रे? रास्ता में आदमी मिला है हमका। नहीं रहे। रास्ता में आदमी नहीं रहे, बप्पा, नहीं रहे। नहीं रहे, बप्पा। अरे बप्पा रे। अरे, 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 ये टूटा नहीं बुढ़वा सार। तुमका बताई भाई, वो हम रह जाओ। अब हमका का बताइए, हमका रह जाओ, आजे भाग जी पे हम। कहीं नहीं भाई, हमरे घर छोड़ के आजे भाग जी पे। अरे घर छोड़ दे, तो हम नौकर तुम अपन का खेत देखो, हम जाते हो। हाँ, नौकर राख लेबे हम। तुम अपन खेत देखो, हम जाइत है। तुमरे असहज लौंडे टूटा रे शरीर हमार बुढ़उआ। ये खेतवा के पीछे रोज मारत है हमका सार बुढ़उआ। ई बुढ़उआ जिए नाहीं देते, एको रुपया तमाकू खाए नाहीं देते, और ऊपर से हमार कमर तोड़ दीस। का करी बप्पा? आय। ए कालू दादा, ए कालू दादा। दादा, चैतवा मारा गा। हाँ रे, सही जनात तो है, आज खूब कायदे से धुलइबे है। अरे लंगड़ात चला आवत है रे। अरे चल देखी का बात है, देखी। का हो चैतुआ, लंगड़ात का है? अरे भैया, हमरे यहाँ बुढ़वा बहुत मारिस है। लागत तो है कि धुलई खूब कायदे से आज भे। अरे, हमका बहुत परेशान कइ लिहिस, मारिस है कमर पहिया बिल्कुल। अरे तो कुछ तेल वेल मलाए लिहे, वो का कहत है सुकून तेलवा? भाग जाई बहिया से। भाग जाइए? हाँ, वो खेतवा देखे। अरे तो खेतवा का को बचाई? अरे दादा, कहाँ तक देखी सार, तमाकू खाए के पैसो नाहीं देते, दिन भर कहत है खेतवा भी देखो, खेतवा देखो, कहाँ तक देखी हम? अच्छा, ये बात है। बहुत मारिस। हाँ, अच्छा, चुप, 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 चल, चल, उका समझाए दे तोर बपवा का, यहाँ नहीं तो भाग जाइए, तो खेतवा सब चर वर जाइए। ए दादा, हम भाग जाइए। नहीं, ये ना कहूँ। अरे, वो हमका बहुत परेशान करे है। अच्छा। हाँ। तो तुमसे जौन बताए रहन, वही दवाई ले जाए खवाए तो सोच है। वो वाला रहा है? हाँ। अच्छा, ओका तो हम मंगाए लिहा है। नहीं तो मंगाए लियो। अब हम नहीं तो सर, वो ऐसे मारे जाइयो, हम नहीं जानी तक।